बैठी थे, बड़े दिन बाद आए आज। अब एक दो घंटा बैठब, तब आराम से जाब घरे। बढ़िया हवा चलत बा, ठंड ठंड, बढ़िया। कुछ देर भगवान के नाम लेब चलत है, तब कौनो काम। हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे। मजहा में का करथी, चली देखी मजहा का करथी बैठी ही। मजहा का करथी हो यार? बैठी हो आराम से, केउ बा ना अकेले। अरे सुग्रहा, यहाँ बढ़िया बा, केउ बा ना, आराम से ठंडा हवा चलत रहा, बहुत दिन आइके पार्क में आए ना राम, तो हम कहन चली घूमी आई, देखेन केउ रहा नहीं तो आराम से बैठ गए, नहीं सुबेर रहा, ठंडा हवा चलत बा बढ़िया, तो हम कहन 2-4-10 मिनट 1 घंटा बैठ जाई। नहीं, नहीं, ठीक बा, सवेरे थोड़ बहुत चलक चाही, पार्क वार्क में बैठो, बढ़िया हवा लागत है, चलते हम थोड़ी देर बैठी जाइए, बा है तो बैठी जाई, तू हो बैठ जाते ना, अब लोग चली जाए घरे हम। हाँ, हाँ, बैठो सुग्रहा, बैठो, बैठो। तो सुग्रहा का हाल बा, और सब बढ़िया बा? गाँव घर के सब ठीक ठाक बा? हाँ, सब ठीक ठाक बा। अब ये सुबेरे खाना चलते बनाई, पढ़े जइहें लड़के, और देवरानी आई उठबे नहीं करती हैं, तेन करत ही। अब बताओ कैसे काम चली? अरे सुग्रहा, ये तो बात है, केउ उठे नहीं चाहत। अब खाना बनावे के और चाय बनाओ सुबेरे, कुल कहाँ से एक आदमी करी? अब 20-25 जने खाए वाला, मने अब एक आदमी थोड़े हो पाई। हाँ, वो बुढ़िया बा, बुढ़िया उठबे नहीं करत, डटबे नहीं करत, केहू बोलबे नहीं करत, हमरे ही ऊपर हरदम चिल्लाई, हम ही उठी बनाई, उन्हों खियाई, तब खइहें, नहीं तो भूखी मर जाए। अरे बूढ़ा, पीछे कचालू बहू आवत ही, चुप रहो। का हो बहिनी कचालू बहू, का हाल बा? बड़े दिन बाद देखाई। अरे नाहीं दीदी, गए रहे नहीं, तो तोरे लोग के देखेन लौट आन, हम कहन देखी बैठी हैं, लाओ 2 मिनट में बैठ जाए, बड़े दिन बाद मिलन। नहीं, टाइम ही नहीं मिलत। का बहिनी, का हाल बा? बड़े दिन बाद आयु, कुछ खोज खबर नहीं लेती हो। का बताई अम्मा, बहुत कुल दिक्कत बा, बुढ़िया हमार अम्मा खाई नहीं देती, काम देखत हो WWE हो चला जाते ही। चलो ठीक बा, कोनो बात नहीं, सब छोड़ो, चलो अपन लोग अंताक्षरी खेला जाए। सवेरे सवेरे उल्टा सीधा कुछ नहीं केहू बारे में, चलो अंताक्षरी खेली। हाँ, हाँ, सही कहते हो, चलो अंताक्षरी खेला जाए। अंताक्षरी हमरे नहीं आओ, चलो गाना गावा जाए, और गाना एक एक दाई तीनों जने गावा जाए, और टाइम पास हो जाए। चलो हम शुरू करते हैं। सामने के झूलों ने मुझको बुलाया, मेरा परदेसी घरे वापिस ना आया। चलो बहिनी तू गाओ अब, अब तू शुरू करो। कि ससुई मारेली ताना, अउरी ननदी मारेली ताना, ससुई मारेली ताना, अउरी ननदी मारेली ताना, बलम लुधियाना से आ जाना, तो घर के बंद पड़ल कारखाना, बलम लुधियाना से आ जाना। वाह, वाह, बहुत बढ़िया गाना गाई बहिनी, तू तो दिल खुश कर दी एकदम, बहुत नीक लाग हमें। अब तू गाओ तू। सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा, सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा। देवरानी कहे आके खाना अब बना जा, राजा घरे आजा, राजा घरे आजा। देवरनिया मारे बर्तन हाड़ी से, अब घरे आजा। बहिनी, तू तो जौन में गावत हो, जैसे तोरे ऊपर बहुत बड़ी दुख पड़ा बा। अब का बताई, हम डिप्रेशन में चली गई, डिप्रेशन में हो गई। अब तो हमरे कुछ समझ में ना आवत बा। मजहा बढ़िया गाई है, मजहा गावे दो। चलो मजहा तू गाओ बहिनी, हम लोग सुनी था। निबिया के डार मैया झूलेली झुलुआ हो कि भोरे भोरे ना, कि माई मोर गावेली गीतिया हो भोरे भोरे ना। अरे दीदी, बहुत सुंदर गीत गायू, दिल खुश होइए एकदम, जान लो कि एकदम मन खुश होइए।